हे राजा हमके बनारस घुमाई दा, हे राजा हमके बनारस घुमाई दा। चल के बजारिया में चाटावा खियाई दा, चल के बजारिया में चाटावा खियाई दा। हे राजा हमके बनारस घुमाई दा, हे राजा हमके बजरिया घुमाई दा। चला चौकवा में चमचम चिखाई दी, ठंडई पियाई दी, तोके चाटावा खियाई दी। हे रानी चला तुहे बजरिया घुमाई दी, हे रानी चला तुहे बजरिया घुमाई दी। हे राजा हमके बनारस घुमाई दा। ललकी, अरे ए ललकी, ए दखिनाही, अरे ए ललकी दखिनाही। का जनी कहाँ है, एक्का मिली बोलती नाहीं है। का जनी सोई गई खाए खाए के एक थरिया कोठरिया में जाई के। ए, कब से गोहरावती है, बोलती नाहीं है। आई हुए भवानी की जय बहिनी, बोले नौज से ना बोले हैं। अब हम अकेले चली जाब अपने बजरिया। ए नहीं के। हाँ बहिनी, बूढ़ा बुढ़ऊ हमरे गवा हैं बाजार टहरे घूमे। बहिनी वही चक्कर में हमहू है, हमहू सोचे लावा निखर ली बजरिया, कर लेम तैयार होई के। हाँ बहिनी, बूढ़ा बुढ़ऊ के पीछा कैलिए बहिनी। बुढ़ऊ त खरीदबे करिहैं बूढ़ा की ताई बढ़िया बढ़िया सामान बहिनी अब बजारी में। बहिनी पछुआउब हमहू हैं। बुढ़ऊ जवन खरीदिहैं बूढ़ा की ताई तवन हमहू कह दियब हमरी ताई खरीदा है बहिनी। यही के चक्कर में बहिनी जाती है बजरिया हमहू। हाँ बहिनी, हमरे बुढ़ऊ पैसा खर्च करे में आगे हैं, हाँ, कंजूस नाहीं हैं कि कंजूस हुए। कलकत्ता से कमाए के आए हैं बहिनी, भट्ठा पर से नोटी नोट कड़ी कड़ी धरे हैं कुल। समकिया समकिया बहिनी गड्डी बनाए बनाए। हाँ बहिनी, जवन कहब तवन खरीद हैं, हमारे बुढ़ऊ बहुत मानत है हमका। अब बहिनी खरीदिहैं है ये, जब बूढ़ा की ताई खरीदिहैं त का पता है ताई ना खरीदिहैं। अच्छा बहिनी लावा हाली हाल तैयार होइ जाई। लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला सारा सृष्टि, लॉलीपॉप लागेलू, जिला टॉप लागेलू, कमरिया, कमरिया, कमरिया करेला पलप, लॉलीपॉप लागेलू, कमरिया करेला पलप, जिला टॉप लागेलू। ए बड़की जीजी एकदम लॉलीपॉप लागेलू, जिला टॉप लागेलू। अरे वाह बड़की जीजी वाह, एकदम जमत यह जीजी, जमत यह एकदम। अरे बड़की जीजी, कहूँ मेला वाला देखे जात यह का जीजी? मार एतना सजत बजत यह। अरे जीजी, राम धे कहती है जीजी, जौन ललकी लिपिटिया लगाए है जीजी, बड़ी खतरनाक लागत बा राम धे जीजी। अरे दखिनाही, नीक नाहीं लागत बाई का? ललकी लिपिटिया हमरे ऊपर जमती नाहीं ना का? अरे बड़की जीजी, जमती बा, एकदम से जमती बा जीजी, तब त कहती है। राम धे जीजी एकदम रवीना टंडन लागत है देखे में। अरे बस करती हो दखिनहा बहिनी है नहीं के। अन्ना सही न का तू तो हमका पागल बनावत ही। कल ये कहती रही श्रीदेवी की नाई लागत हो जीजी, आज कहती है रवीना टंडन। हाँ बहिनी तोके बिहान का कहे लगी है रानू मंडल लागत है। अरे नाई हो बड़की जीजी। कहो भैया बहिनी तोहन से बतावा, बड़की जीजी हमार कौनो रवीना टंडन से कम लागत हैं, कम सुंदरिया हैं? बताओ हो भैया बहिनी, कमेंट करके बताओ तो। ए बड़की जीजी, ए, अरे जीजी, हम तो कहती है जीजी, वही करियावा कजरवा तिनची जीजी लगाई लिया वही गलवा में, हाँ, ना तो टोना वोना लगाई दिए जीजी। अरे चुपाई मारे रहतू बहिनी, तोहरे सब तो और। अच्छा बड़की जीजी के तू ता बलावत रही, हम हो ललका जीजी का त बहिना जोर जोर गोहरावती रही। अच्छा माने त बहिना गोहराए त बहिन सुनी तोहरे सब जानी है। अरे नाहीं बड़की जीजी, सुना गहा हम दखिनाही मुला जीजी, सिया जात रहा हमरे सब कथरी। तिनची के बाकी रहा है एक त हमरे सब के, हाँ, तिनची का पूरा कइली त वही लागे चला जाए, देखा जाए का करे त बड़की जीजी गोहरावती हैं। वो कथरिया सी के बहिन का जात बा। चला भले बा बहिनी, कथरी वथरी सी डालत यह भले बा। हाँ बड़की जीजी हैं। और का? अच्छा बड़की जीजी के थुक ताई तैयार भया हा जीजी, अतना सज धज के। कहाँ का तैयारी बा जीजी? ललका दखिनहा बहिनी, चला चली बजारे। बजारे जाए के ताई तैयार भई हई। तोहरे दू जनी तैयार होई जा हाली से। चला चली। का कहत यह बड़की जीजी, बजारे चलबू? अरे जीजी, बूढ़ा तो गए हैं बजारे, बूढ़ा बुढ़ऊ। जीजी अपने सब बजारे चला जाए। अरे जीजी, घरा के रहे जीजी। अरे बड़की जीजी, बूढ़ा बुढ़ऊ बजारे गए हैं जीजी, जब कहूँ अपने सबका देख लइहैं बजरिया में बूढ़ा, तब त जीजी अपने सबके मरिहैं। भद्दरा उतारी लइहैं, भद्दरा, गरियाई, गरियाई। और का बड़की जीजी, ललका जीजी सही कहती हैं। जीजी, जब बूढ़ा बुढ़ऊ गवे हैं बजारे घूमे टहरे, बूढ़ा बस साग सब्जी लउबे करिहैं, जवन लावे के होए तवन, अपने सब का करे चला जाए बजारी। अब बूढ़ा जो कहूँ में देख लइहैं बजरिया में, तब तो अपने सबका वहीं शुरू कर दइहैं चिल्लाई का। अरे अरे चुपी मारे रहा तू पागल, तोहरे दुइ जनी तवन ना सहिन का डेरात ही बूढ़ा का। अरे तरी खतरनाक नाहीं है अपने बूढ़ा। बुढ़ऊ वहाँ सथवा तो बूढ़ा कुछ न बोली है अपने सबका, जानियो। तोहरे सब जनी हमार चालाकी समझती नाहीं है। हम लगाए है एक ठी चालाकी, यही ताईं कहती है चला बजारी। कवन चालाकी हो बड़की जीजी? अरे अम्मा, ई नहीं के तोहरे सब जनी है एकदम पागल है, दिमाग तो लगावती हूँ ना। अरे हम कहत यही बूढ़ा बुढ़ऊ गवे हैं बजरिया। अबे बुढ़ऊ बूढ़ा कितना सामान खरीदिहैं, कपड़ा खरीदिहैं, साड़ी खरीदिहैं, गहना गुरिया खरीदिहैं, जवन जवन बूढ़ा कहिहैं तवन तवन अबे बुढ़ऊ खरीदिहैं। कमाई के आए हैं कलकत्ता से। त कहत यही चला अपने सब चला जावा जाए, अब पछुआए लिया जाए बूढ़ा का। हाँ, बूढ़ा का पछुआए लिया जाए। अब बुढ़ऊ जवन जवन खरीदिहैं बूढ़ा की ताईं अपने सब कह दिया जाए कि हमारे सब की ताईं खरीदा। हाँ? ए जा हो बड़की जीजी, खरीदबो करिहैं बुढ़ऊ अपने सब की ताईं। हाँ, नाहीं तो बेइज्जती करवाई लिया जाए अपने सब वही दुकानदारवा के सामने में। जीजी हाँ, नाहीं पता चला बुढ़ऊ से कहा जाए कि बुढ़ऊ हमारे सब की ताईं खरीद दिया, अब बुढ़ऊ साफ है साफ वहीं इनकार कर दिए जीजी। अपने सबके मुँह तब तो हो जाए पादानी। हाँ जीजी हाँ, अब बूढ़ा तो अपने सबका और वहीं झारे शुरू कर देइहैं, एक से एक बात ही सुनइहैं, ताना मारिहैं। अरे चुपी मारे रहतू तोहरे दुइ जनी तो, हाँ, हमरा गुस्सा लागत है। तो सबका ना जाए बा तो ना जा, रह दिया। ना हुआ जबरदस्ती ना कहती है हम तोहरे सबका जाए के, हम तो जाती है। हाँ, जात है बूढ़ा पछुआई लेबे, और बुढ़ऊ से खरीदवाऊ बढ़िया बढ़िया सामान अब बजारी में के कमाई के आए हैं। अब तो ये सब जानती हो ना, बुढ़ऊ आपन बढ़िया है, हाँ। जब बूढ़ा ताईं खरीदिहैं तो का अपन सब की ताईं ना खरीदिहैं? अपन से तो उनके बाल बच्चा हुई, पतोहिया हुई उनके। काहे ना खरीदिहैं का, कौनो पैसा कमी बाटे अपने बुढ़ऊ के लगे? सही कहती है बड़की जीजी, सही कहती है। बुढ़ऊ खरीदिहैं जीजी, बुढ़ऊ हमहू को मानत है बहुत, जौन कहा जाए तौन खरीद देइहैं जीजी। सही कहती है। ए जीजी, हे हमहू चलबे जीजी, हमहू चलबे। चला जीजी चला, वहीं सोनारा किहाँ एक ठे देख के आई पायल बहुत बढ़िया जीजी, पाव जी अब कह दिया बुढ़ऊ, बुढ़ऊ हमरी ताईं खरीद देइहैं। रे बड़की जीजी, हमहू चलबे जीजी, हमहू चलबे। हाँ, ललका जीजी जाती हैं जीजी, तुहू जाती है, त का हम अकेले यहीं घर रखाओ बैठ के? हमहू चलबे जीजी। वही कपड़ा हवा के दुकानिया पे एक ठी साड़ी देख के आई, बहुत सुंदर साड़ी बाई जीजी। चला उहे साड़िया खरीदवाई लिया बुढ़ऊ से, कह दिया खरीद दिया। बहुत रोज से पसंद किहे है जीजी, बहुत रोज से। चला जीजी, चला, आज मौका मिला भाई, आज बुढ़ऊ का खूब लूटा जाए। चला जीजी। हाँ भाई, सब जनी सही बात कियो। अच्छा चला, हम तैयारी है, चला चली जाए बजारे। चला हो बहिनी, चला बजारे, चला वही बजारे में अपन फुलकी खवाउब तोहरे सबका पानी पूरी। हाँ हाँ, और गरम गरम चाट खूब तीत तीत। अरे वाह बनवारी के बाबू वाह, बहुत तगड़ चाट बाए, मुला माने के परे। खात खात चार पत्ता खाए गए, पता ही नाहीं चली, एतरा मजेदार चाट बना बाए। अरे खाए रहो बनवरिया के अम्मा, खाए रहो, जतरा मन कहे वतरा खा। चार नाई आठ पत्ता खा, आठ नाई 12 पत्ता खा। पैसा के टेंशन ना लिहे, ते पैसा बहुत बाटे, खाए रहो, बस खाए रहो। अरे बनवारी के बाबू, तुहू खाई लिया एक आध पत्ता, बहुत बढ़िया चाट बना बा, हम तो खाते नहीं है, तुहू खाई लिया। अरे नाही बनवारी को माई, जनबे करत हू, अब चाट खाई लिए तो हमार पेट झरे लागे तुरंत, पेट खराब होइ जाए। तू खा, खा तू चाट वाट, हमें नाही सूट करत। है त तहार परेशानी है बा सबसे बड़ी। यहाँ नहीं के, का जानी कौन पेट हुए तहार, इतना बढ़िया मजेदार चाट बाटे। अरे ए अम्मा, अरे हमारा सब खावा जाए चाटवा। अरे मोरी मैया, ये मोटकी ललकी दखिनाही कहाँ से आई फाटी पड़ी दादा? अरे हे बड़की जीजी हे, अरे जीजी चला भाग चला जीजी, हाँ, नहीं तो बूढ़ा अब्बे गुस्सइहैं अपने सबके ऊपर। हाँ जीजी हाँ, चला भागी चला जाए जीजी। अरे चुपाई मारे रहा तोहरे सब जनी तब और का जानी का डरात हो। का रे मोटकी, हियाँ कहाँ आए है रे? अरे सब जनी कहे रहे घरे रहे तो तोहरे सब जनी आए है बाजार करे हमरे सबके पीछे पीछे। का भा बनवरिया के माई? पता ही है हियाँ कहाँ आए हैं, जब त मोटकी ललकी दखिनाही करती है। अरे वाह, देखा बा, तोहरे पछवाई ठाड़ी हैं, तहार तीनों निकोई पतोहिए। तोहरे पछवाई ठाड़ी हैं खोपड़िया पे। ये है बाजारी घुमंडा मारे। अरे आवा बच्चा, आवा, आवा, चाट वाट खा लिया जा तोहरे सब। कहाँ पछवा खड़ा है? आवा, आवा। अरे चला बड़की जीजी, चला। बुढ़ऊ चाट खाए के बुलावत है जीजी। अरे जीजी, हाँ, चला, बुढ़ऊ चाट खवावत है। मोटका, पहिले ई बतावा, का करे आया है तोहरे सब जनी हियाँ? अरे अम्मा, वैसे चली आए, का करी? मन ही नाहीं लागत रहा घर आया कि अरे हमरे तीनों मीरा के। कहा चला, चला अपने सब बजरिया घूम टहरी आवा जाए, बूढ़ा बुढ़ऊ गवा है। हाँ, हाँ, बूढ़ा बुढ़ऊ गवा है, यही कहे तोहरे सब जनी घर दुआर छोड़ के चली आई बाजार घूमे। चुपी मारे रहो बनवरिया के माई, चुपी मारे रहो। बाजारी में से नाहीं बोले के चाही, चारा मनई चारी बगल बैठा यहाँ सुनाता है सब, लखाता है। अरे वैसे एकर मोटकी के सहूर बाई। देखियो बड़की जीजी, देखियो बूढ़ा चिल्लाए लागी अपने सबका भरी बाजार में। हाँ बड़की जीजी, हमरे गुस्सा ही लागत है बुढ़िया के सहूरे पर। यहाँ चुपाई नाहीं मारे रही पावती हैं। बुढ़ऊ देखा कैसे शांत मारे बैठे हैं, कुछ नाहीं कहे में। ए बूढ़ा टाई टाई लगाए हैं। वही काल्हिन बाजार आए रही तीनों मिला काल्हिन, आज फिर चली आई घुमंडा मारे। चुपाई मारे रहा तू बनवारी के माई, चुपाई मारे रहा। जौन बोले के तौन घरे बोलियो। बच्चा आवा, आवा चाँटा खाई लिया तोहरे सब गरम गरम, आवा। अरे चला बड़की जिज्जी चला, बुढ़ऊ बुलावत है। हाँ, ललकी दखिनाही चल, मजे से गाँठा जाए चाँट। बूढ़ा का जवन कहे क होए तवन कहबै करी है। अरे हे बहिनी हे, तोहरे सबका चटवा खाए क होए तो आई जा जे, हाँ। बुढ़ऊ के लगे हमरे बहुत पैसा बा, पैसा कमी नाहीं ना, सबका चाट खवाई है। आ बहुत बढ़िया मजेदार चाट बा हियाँ के बहिनी, आवा जा सब जानी।